अरे और का, अब बतलाए हुए रात रात, एको मिनट फोन कटे के ना चाहिए, बता देते ही। हाँ, सारी रात बतलाब, सारा दिन बतलाब, सिर्फ खाए खातिर फोन कटे बस। नहीं, नहीं, फोन तबो न काटे हुए। का बात है? का बात करते हो? का बात है? अरे दिमाग खराब करे, हमार नाम बोल दे तू। अरे, अरे, रुक, रुक। पहले बताओ, कहाँ जाता है का लेके? जात रहे पिसावे, रोटी बनावे बिना। हम कहा थी, काल कहे लइ जा पिसाए, आवत नहीं गया पिसावे। ओकरे बाद हम लाए पिसाए, पिसाए के रख दिन तो जाता पिसावे तू भाई। वो जात रहे बेचे, रिचार्ज करावे। रिचार्ज करावे। हाँ। तो सही सही बताओ, कहाँ लइ जाता ना गांजा भाई गोदस तो का हम? रिचार्ज करावे ने बताओ तो ही। अरे कलियत लाया रिचार्ज करवाई के। तो जैसे कावा एस करता है, एस कावा करता है। जैसे बदलाए तो ओका रिचार्ज करावा जाता है। ओका रिचार्ज करावा जाता है। हाँ। ओए खइहे तोहरे पेटे आए? ना है। हाँ। नहीं। नहीं अबे। उठा गाड़ी धर अंदर। आज बेचे दे बस। अपने मन करबे? ना है। हम कही तो कही रह गया है। का करी? का करी? जौन चार दाना रखी लाई बिन बटोर के घरे मा, ओका लइ जा बेच ला, साइकिल फाटा बेच ला तू, अपने मन को होइ जा हा। ना है, मेहमान उनका ना भाई। हाँ, होश भोजन है, बहुत गांजा तो कहियो चाल हम। आज बेच ले बस, फिर ओकर बाद ना बेचो कबो। ना बेचबे कबो? हाँ। गांज तो कहन? ना है। ओ, काकी बोलाते हैं, काकी, काकी, काकी बोलाते तो और जीव बियाल है यहाँ। का बात है? कहाँ से? ए, रुक, रुक, रुक। अरे, बता दो का भाई हम। फोन वही कान के करे लगी है। उठाइए ना। ओ। हेलो। हाँ। अरे निकरा ही जात ही कराए देत ही। बार बार जौन पावे मोबाइल से फोन करती है ना, कचरी जाबू तू। हाँ, हम कराए देत ही, हम कहत ही, हमरो मन कहत बतलाए के। अरे यार, एक बोरी चाउर निकालत ही, जाते बेच देब। हाँ, अनलिमिटेड रिचार्ज करा देब एकदम, लल्लन टाप बतलाए हो एकदम मस्त। अरे केहू न रोके हो, के रोके हमका? हाँ, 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 हम जानत ही। दुनिया कौनो ताकत ना रोक सकत हमका तोका बतलाए, समझू कि नाय? भगवानो प्रगट होइ जाए, आइ जाए, दिखाई दिए उनका। ए भगवान के माई। रख दे। का बा होत है यार? बताओ, कहाँ जात है? हैं? कहाँ जात है? आदत जाए ना तो? जाए। कब जाए आदत? बुढ़ाई जाबे तो जाए आदत तो है। आज जाए तो बस। अरे रोजे जात हा सर गए तू। बेचे आज जाए तो बस। चुप्पे खड़ी कइ द्या साइकिल, नहीं मारब है भीषण गोदा तोहरे, इहो जान लेहा। आदत सुधार लेहा आपे। सुधार लेबा, एकर बाद ना होए कुछ गलती। अब ना गलती होए? नहीं। चुप्पे कान पकड़। हैं? कान पकड़। हमार कान पकड़ दिया, हमार कान पकड़ दिया तू। तो एका ना कहा, तू अपन कान पकड़ा। साले तोहार कान पकड़ कहे आपे। हाँ तो पकड़ते नहीं। फिर अब अट्टी पट्टी पढ़ाया तू हमका। साइकिल खड़ी कर, खड़ी कर साइकिल। जब कनवा पकड़वाया तो कैसे खड़ी करी? भाग यहाँ, हट, भाग। मारे है जीव बियान है तू आज एक हफ्ता से। चवन्नी बारे के सहूर नहीं। बेच जाओ घर जाने रहे एक आध दिन। बांध के मारब तोका इहो जान लेहा। ए भैया, ए भैया प्रेम, वो 1500 रुपया होत दे देते। अरे यार भैया, पैसो हमरे लगे तो रहबे भवा, पर देखता है, एक साथे भिखारी लेके चलता ही, ई खवा पिया के वहीं लेके आवत है। भिखारी जिन क्या ठीक है ना, दोस्त ना कर सकते? दोस्त वाला कोनो कामो करत है, दोस्त कही तोहका? अरे भैया, रिचार्ज करावे के रहन बस, ज्यादा कोनो काम नाहीं रहा। यार, नाहीं ना भाई, यार, नाहीं तो दे दी, पक्का रहा। कतहूँ जुगाड़ न हो पाए? ना हो पाए यार भाई, देखत तो है, जइहें सारे रिरकत रहिहें, भैया समोसा खियाई दे, चाउमीन खियाई दे, भिखारी सारी। भिखारी जिन कहा, हमार भैंकनवा लाल हो जाता है। अरे भैया, उनका जिन अभी कुछ बोला, उ कतहूँ से देख लेता है, हो जात तो। का देख ली, 5 रुपया बची है, अगर लेक हो काम चलत हो तो लइ ले। 5 रुपये में कौन रिचार्ज हो जाए यार, बहुत जरूरी है, रिचार्ज जरूर करावे का है ना, अनलिमिटेड वाला। भैया फिर ना। को भैया, तोरे पास आहे कुछ? अरे यार, का ओसी कहा था भिखारी, सब चीज हम ओके करी थी, ओकरे लगे एको रुपया नाहीं ना, जा तू। का कहे रे? का कहे? अरे कुछ ना कहे यार। खवाए हम, सब चीज हम के, हाँ? हम भिखारी बना सकते। बंटी, ओ बंटी, अरे यार, ओका पैरवा भा बलावा है, ओका धाई का भुसौलवा मा, उसे काम करे के राजी नहीं रहते। अरे भैया। हाँ भाई। और सब ठीक है? सब एकदम मस्त है। कहत रहे भैया, कुछ उधार मिल जाए पैसा, बहुत जरूरी रहन भैया। अरे यार, कितना जरूरी है, पहुँचते मान पैसे मांगत है यार। भैया यार, हमरे जौन काका है ना। हाँ, का भा उनका? अरे यार भैया, बहुत जोर बीमार हो गया है यार, अचानक में यार, उनके जैसे हार्ट अटैक ऐसे जैसे आवत है, हाँ। वैसे तरह होत है यार भैया, मरे वाला है भैया, अगर पैसा न देवे तो यार बचाए न पाओ भैया। अरे यार, ऐसी बात क्या है यार, तू पैसा ले यार। हाँ भैया, बहुत जरूरी है यार। ले, जौन है सब लइ जा, बाकी हम अभी भेजवावत ही। ठीक है, ज्यादा से ज्यादा ना, हाँ। 5-6 हजार की जरूरत रही बस। अबहीं हम भेजवा देत ही। ठीक है भैया, जितनी जल्दी हो सके तो करवा दे भैया। हाँ, ठीक है, बंटी से हम भेजवावत ही। ठीक है। तब तक काम चलावा। अरे, हैं? कहाँ है एकी? एकी गलियों के निकल जाते हैं। अरे तो यार, ये गलिया कि हमारा पर्सनल गलिया, कहाँ एकी जाबे? अरे यार भैया, तनिन से तो अच्छा, जा, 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 जल्दी जा। और भैया जय राम। जय राम, का हो पहलवान? यार, काहे बिना चौंकत आ गए? अरे चौंकत यह बिना ही यार, तू तो यार बीमार रहा, मरई वाला रहा, कैसे हियाँ आ गया यार? कहो ये अनाप शनाप बोलबे, कहाँ बीमार रही हो? अरे अपने हाथे से गोड़े से दू ठे जूता पहले चलत फिरत है यार, तू तो यार मनावत है साथ जैसे। अरे वो तोहार भतीजवा आ रहन यार, पैसा लइके हमसे, कहे हमरे काका बीमार है, दवाई करावे के। कब? अरे अबे जाते ही बा। अबहीं? और का? ओहो, यार बिना हमरे पूछे कहे पैसे दे जाओ का तू? अरे यार पहलवान यार, तोहार बात रही यार, हम कहे काहे मना करी यार, दे दी। अरे यार पहले तोका पूछताछ करे चाहिए यार भैया, जो नाटे वो लइके हमार लीप दी सब घर। हाँ। और का, गेहूं चाउर सब बेच लेता है, साइकिल बेच लेता है। अरे अब का बताई, मांगत और रहन, हमरे ज्यादा रहबे ना आवे, 200-250 दे पाए, 5000 कहे आए और भेजाए दे, हम कहे भेजाओ। अरे तो पूरा घरे दे दे, उठा के लेके चला जाए। का बात करता है यार पहलवान, हम कुछ ना जानी, जौन हमार 250 गया ओकर तू दे। कहाँ से हम दे तोहका, बतावा ता? अरे कम से कम हमसे पूछ ले रहने का आता घर ना। अरे ये का ताखर पूछ ले, कैसे पूछ ली? अब इमरजेंसी बताए के लई गयो, का करी अब? हम कहते फोन तो रहा है, तो फोन कर सकत रहा है। अरे अब का बताई, हम मारिस एकदम जान ले, दिमाग डिस्टर्ब कर दी। मरबे चापर कह देबे, आपे घरो, ओकरे कहे में। अरे तो यार, तोहरे संस्कार है, जैसे सिखाए हा वैसे करत हा। काहे मतलब हम सिखाए ही? और क्या सिखाए? अरे यार भैया, उहे कहती हमसे एक आध अगर पूछ लेके रहन, फोन कर लेके रहन है। अरे फोन कैली यार, जब वो बताइस बहुत ज्यादा तबीयत खराब है, उनका ढुकुर ढुकुर करता है जियरा, तो का करिए, अब हम फोन लगाई है। अच्छा, कहे मतलब उन्हों ससुर हमका मरे के मनावे, तू मनावत है? ना, हम मनावत ना है। हाँ। हम मनावत ना है, तो तोहरे दवाई बिना पैसा देने, हमका पैसा चाहिए, ओका बस। पैसा चाहिए? हाँ, वो कल चाहिए, हेर के लावत है। हमसे पूछ के देहा है पैसवा, हम कहाँ से देई तोहका पैसा? पहलवान ज्यादा ही गरमात, आप जान ले। गरमाई का, वहाँ जल्दी देखा थे उनका, उनका भाई हम। हाँ, हेरा ओका हम नहीं जाए, हमारा पैसा लाई दे। अब वहीं बताई दूंगा तुरंत, 20 गोदा आज को मारब उनका हम। चाहे 20 ठी मारा, चाहे 25 ठी। हेलो, हाँ, खाना वाना होइ गया? देखो, रिचार्ज कराए दे ना, कमजोर समझत तू हमका। और का? अरे, हम तो बतायत रहे हैं, केहू ना रोक पाए, चाहे जे आई जाए। अरे, और का? अब बतलाए हुए रात रात, एको मिनट फोन कटे के ना चाहिए, बता देते। हाँ, सारी रात बतलाब, सारा दिन बतलाब। सिर्फ खाए खातिर फोन कटे बस। नहीं, नहीं, फोन तबो न काटे हुए। का बात है? का बात करते हो? का बात है? अरे दिमाग खराब करे। हमार नाम बोल दे। नाम बोल दे। तुम्हारे को मना होती है। तुम्हारे को मना होती है। हम कल कुछ ना करे। आदत खराब हो गया तो हाँ। हम मरे लायक ही, बता। मरे लायक ही। मरे लायक ही। मत बता।